आई गए हैं सरऊ घरे, आई गए हैं। आज वन्हा हम छोड़ब ना, तूड़ देबै वनिका मुँह, फोर देबै फुआरी, हाँ नाही ता। ये पतोहिया, पतोहिया रे, तनिक पानी धिकाई दे पानी, आ पियाज उआज पीस ले हरदी वरदी, हाँ नाही ता। आज इन्हें इतना मारब, इतना मारब कि हरदी पियाज लगावे के परी। बहुत यहाँ कचुआ के रख दिहे हैं यहाँ मैं, घर छोड़ के गायब हैं आए। का तू हुआ बनवरिया का पापा? का डलवा में गोड़ डारत चलत है, इतना मजे मजे चलत है, जैसे तू बेटवा के लगा नाहीं जाती हौ, तू जबरदस्ती जाती हौ, हमरे कहे पे जाती हौ। ए, हमरे बनवारी का पापा, तुम्हें इतना डर लागत है ना, तो जाओ, जाओ कमर ओढ़ि के फिर से सूती जाओ, सूत। ये नहीं तो, मने हमहीं संभारी थी है घर दुआरी, लेकिन बाद का तू ही हमें बुरा भला कहबाओ। ए बनवारी का पापा, ए बनवारी का पापा, जा तू चौराहा औराहा घूमी आवा। यतना एटीट्यूड हम्मे ना देखावा बूढ़ऊ टूढ़ऊ, ना तो मारि का तोहार हम गोड़ा वोड़ा तूरि देबै, जानी जायो। बढ़िया बाटियो, सुखनिया सा कहूँ का। सुरसा हुआ तू सुरसा, अगर तू संभार लेतियो तो हम्मे काहे बीच में पड़े के पड़त, लेकिन नाही, तू संभरबू भला सुरसा, वो तू संभरबू, तू तो चाहती हो बुढ़वा परेशान हुआ। का चाहते हो, लड़े चाहते हो का? झोंटवा उखरौवल करे चाहते हो का? खेला खेलबा हमरे संगरिया, हैं? अबहिन हम तोहरे संगरी खेले का मूड मा नाई है यानी। बनवारी के पापा, हम तुमसे ई कहब जरूरी कि अगर कायदे में रहबो, त फायदा में रहबो। बेटवा पे अपने गुस्सा उतारो, हमरे पे नाई। अगर हम ओकर माई होई, त तू ओकर बाप हुआ। यही के नाते कहित है, बाप के फर्ज निभावो, फर्ज। हैं, जैसे तू हमें जुअरती हो, कबो मरद जुअरी हो हम? बतिया बात पे खाली मुँह फुलावे कहि दियो। और यह दिमाग से मनई काम लियती है। हाँ, नहीं, तब सहन शक्ति मनई के अंदर हुए के चाही, लेकिन तू तो हौहान रहती है, तौतियान रहती है, वो बूढ़ऊ टूढ़ऊ। काव, का घूरती है? लीली जाबू, लीली जाबू गंगा राम का बिटिया, लीली जाबू हम्मा। आग लागल जाए तोहरे घतन बूढ़ा के मुँहे हम लागे काहे जाती है? जतने तू बुढ़ात जात हो, वतने हमसे बाझत हो, लड़त हो। ई का प्यार कहती है, ई का प्यार कहती हो बुढ़ऊ? पतोहियन से तो बड़ी मीठी मीठी बात बोलबो। अरे हम अपने बुढ़िया केतना मोहाई थे, इतना प्यार करी थी है, लेकिन हमरे सामने तोहार मुँह हमेशा तीखी मिर्ची घतन खुलती बाटे। नाई छोड़ब लठिया, हम नाई छोड़ब, जान तू छोड़ती है लठिया। छोड़ दिया, नहीं जानती नाई है, जा दोनों हाथ लगाई दिहन तो गिर जाबो, बढ़िया लागत, अंडा में लियाई जाबो। हाँ, नहीं तो छोड़ दिया बनवारी के पापा, और छोड़ दिया तू लठिया। ई लाठी से आज बिरंदर का हम सार दिया बा। ई काम हमार होता तू काहे करबू हो बूढ़ा टूढ़ा? अबहीं तक तो कहत रही बेटउआ के समझावत ही ना, अब जब समझावे जाइत है तो टांग ही अड़ावत है, टांग। सुधर जा बुढ़ऊ, सुधर जा, ना तो ही खरती तुहे एक दिन हम पीट देबै, जानी जाओ। जतने हम तुहे सुधारे के कोशिश करीत है, वतने तू बिगड़त जाती हौ। कहित है छोड़ दियो, का चाहत है दोनों हथवा लगाई दी, हाँ? तू दोनों हथवा लगाओ चाहे चारों हथवा लगाओ, लठिया तो हमार हुआ तो हमार हुआ। तू दूसर लाठी लिया कहता जा दूसर हेरी लियाओ, ई लठिया हमार हुआ। लठिया तोहर नाव लिखा बाटे, लाठी छकावे कह दिया, कौनो को मरते हो नाई, कौनो को मरते नाई, दुलरवा में दुलहिन होई गई, बेकारी हवाली बाटे तोहारी। हाँ, जितने दुलारी करत है लड़िकन का, उतने दुलारा मुलार होती है लड़िके। आ लड़िकन का दुलार वतने करा जितना चला भरे करा है। दुलारे में चकनाचूरी ना कई दे लड़िकन का। हम कुछ नहीं जानी थी। लठिया छोड़ो, लठिया हमार हुआ, हम लइके आ बाटे नहीं। तो हम मारब बीरेंद्र की लाठी से। नहीं, हम मारब। छोड़ दे अब लठिया, हम तोहर भलाई बाटे। न तो बढ़ा के ढकेले दिया बा। तोहरे इतना हिम्मत हुआ बूढ़ा टूढ़ा गंगाराम का बिटिया रूपमती, तो तू हमें ढकेल के दिखाओ। दिखाओ अब ढकेल के देखी थी बाटे, तू कितना खाई लिया बाटियो। का खाई लिया बाटे? अरे गरी छोहारा मुनक्का बादाम वादाम काजू किशमिश और का वा का बोलती हैं सियाब अनारी चुअन परास, यही ठंडी में तू कितना खाई लियो, तोहरे कितना जांगर होई गया, तू हमें ढकेल के दिखाओ तो जानी। बिना उ कुल खाए हमरे ताकती बाटे, हम कुछ नहीं खाए बाटे, लेकिन बुढ़ऊ छोड़ दिया लठिया, हिम तोहर भलाई है। नहीं छोड़ब, का कई लेबू हो गंगाराम के बिटिया? देखियो, यही के नाते कही थी बाटे, हमसे उर बजाओ ना दोबारा। ये नहीं तो खाद खाए रहते बार बार ढमली आती है। जौन जौन गिनाए है, तुहे खाए के जरूरत बाटे, हम्मे नहीं। हमरे जांगर बाटे, हमरे दादा के जांगर बाटे, हमरे माई के जांगर बाटे, जानियो? वनही लोगन के अंश वंश हमहू होई तो हमरा जांगर बाटे। माने के परी बूढ़ा दम त बाटे तोहरी अम्मा, लेकिन ई दमा अपने बेटवा के देखावे ना कि हम्मे। हमें जानी गिरावत है बुढ़ापा में हड्डी वड्डी तुरबे है ना बुढ़ाओ, तू ही परेशान हुआ बू फिर। हाँ तो उर बजाओ ना हमसे, परेशान हम हुआ बा, उ तो जानी थी है। तुहे कुछ करे के नाई बाटे बुढ़ऊ, बस तू तमाशा देखाओ। अब तोहरे बेटवा के हम सबक कैसे सिखइबे? ये नाही त। अरे लेकिन बूढ़ा हम उठाए तब दियाओ, या बूढ़ा, बूढ़ा हो। परा रहा यहीं, उठाई बनाई हम तुहका, जाने? बड़ी मतलबी बाटियो तू गंगाराम के बिटिया, बड़ी मतलबी बाटियो। जब पैसा वैसा चाही त बुढ़ऊ के लगे आईबू, आ जांगर देखावे के होई त बुढ़ऊ ढकेल के भगबू। या बुढ़ऊ टूढ़ाओ। चलक लोमड़ी हुआ तू, चलक लोमड़ी, जानियो। साजन तुम मेरे हो, मेरे ही रहोगे। ये दुनिया जमाना चाहे कुछ भी कहे, जितना भी सासत करे ये तुम्हारे घर वाले, मुझे दूर ढकेल के तुम अकेले सहोगे। साजन तुम मेरे हो, मेरे ही रहोगे। ये दुनिया जमाना चाहे कुछ भी कहे। घर वालों की नजर न लगे हम दोनों पे, हम दोनों जिंदगी भर संग संग रहे। उठि जा बीरेंद्र जी, उठि जा। सुने बाटन कि तोहार याददाश्त चला गए। अगर तोहार याददाश्त चला जाई तो हमारी का होई बीरेंद्र जी? I love you Birendra जी। ओ बीरेंद्र जी, इतना दिन तू घर नाई रहा बीरेंद्र जी, तुहा बड़ा याद किहन बीरेंद्र जी, सही में बहुत मिस किहन तुहा। उठ जाओ बीरेंद्र जी, उठ जाओ। तू ही हमारे आन मान, हमारे शान हो बीरेंद्र जी। आहा, आहा। ओ बीरेंद्र जी, बीरेंद्र जी, तुम मेरे हो। बीरेंद्र जी, उठो, देखो तुम्हारी फेवरेट, मैं छोले भटूरे लेकर आई हूँ। बीरेंद्र जी, उठो बीरेंद्र जी, क्या कर रहे हो तुम? सिर्फ और सिर्फ हमें डरा रहे हो। बीरेंद्र जी। चुप रे कलजुगहिया, चुप। और यक्का बोली और तोरा मुँह से डरियान, त मार देब तोर परान डरी आई जाई, जानी जाए। देख छोटी, तू मुझे जो कुछ भी बोलना चाहे बोल ले, लेकिन तू मुझे बीरेंद्र से दूर नहीं कर सकती, क्योंकि ये मेरा भी हस्बैंड है। भाड़ में जाते हैं, भाड़ में। हाँ नहीं तो हमरे मनसेधू के आपन मनसेधू जे कहबे, त मार देब तोर दाँत बहरे डरियाई जाई, जाने रे सुनपनखवा, सुरसवा डैनिया। तुझे जो कहना है कह ले, मुझे पता है तेरा दिल टूट गया है, लेकिन मेरी भी वही हालत है। तुझे क्या लगता मुझे दुख नहीं हो रहा? बहुत दुख हो रहा है, लेकिन अब मैं क्या करूं? अब भगवान तो हूँ नहीं कि बीरेंद्र जी को ठीक कर दूं। हम तो भगवान से यह प्रार्थना करब, बीरेंद्र जी तोका भूल ही जाएं, खाली हम्मा याद ही रखें। तोका घर से बेदखल कई दे, बेदखल। हाँ नहीं तो सौतिनिया, सौतिनी कहूँ का। मारी के हमार जिंदगी तबाह कई के रख दीस। बजवा कटनिया कुछ निया। देख छोटी। का देखी रे बजवा? का देखी? तोरे कारण बीरेंद्र जी कई हलतिया भा बाटे। न ते बियाहवा कई के घर में होते, न ई कुल हरकतिया, ई कुल करमवा ते करते, न बीरेंद्र जी का ये हालत में हम देखते नहीं। हे भगवान जी, बीरेंद्र जी का हमरा ठीक कई दिया। भले इनका जगहिया पर हम ऐसे सुताई दो, सुताई। तुझे क्या लगता है सिर्फ तू ही बीरेंद्र जी को प्यार करती है? मैं नहीं करती? तेरा हस्बैंड है बीरेंद्र तो मेरा नहीं है? मेरी बात कान खोल कर सुन ले, मैं कभी भी बीरेंद्र जी का पीछा नहीं छोड़ने वाली। आई तुझे मेरी बात समझ में? वाह भाई वाह, हमार बेटवा तो मक्खन मलाई होइगा बाटे, जौने का बंटवारा होती है, बंटवारा। हैं? नगिनिया लोग, हमार बेटवा कौनो चीज हुए, कौनो सामान हुए का? जौने का तोहरे लोग आपस में बंटवारा कई सकती हवा? हाँ, देखा तो सासू अम्मा, मने हो लियो, मनई का बंटवारा करे बैठी है। ओना सामान बनाई दिहा, वस्तु बनाई दिहा है। हे भैया, भैया हा, केतना नीक लागत है ना? मामा खातिर दुई ठो मेहरारू लड़त है दुई ठो। ऐसा हमहू बड़ा होई जाब त हमें खातिर चार चार मेहरारू लड़ी है, चार चार। मने तोहरे लोग बिहाव से मनई के अकेले नहीं छोड़ सकती हो। आपस में लड़ लिया, दुई कोस दूरे जाई के, दुई कोस लामे जाई के। तोहरे लोग हमेशा जताए रहती हो कि मुनीराम के घरे आई है दुई ठो मेहरारू लड़ाका। घर ही हमरे नंद भौजाई अस लड़ लियत रहन कि गाँव वालन के थाह नहीं लागती रहा, एक भी मनई के छोड़ी के। लेकिन तोहरे लोग जब से आई हो, जे आवत जात है राह में, हमरे घर ताकत है हमरे। आ नहीं तो मार के बेइज्जती पे बेइज्जती कराए तोहरे लोग बैठी है हमरे घर भरे का। कुछ भी हो जाए सासू मम्मी जी, मैं वीरेंद्र का साथ नहीं छोड़ने वाली। अगर तुम्हें कुछ कहना भी है तो मेरी छोटी बहन से कहो, इसे बोल दो कि ये इस घर को छोड़कर चली जाए, कहीं भी जाए, लेकिन यहाँ दोबारा लौट कर मत आए। तोर नौकर हुई, नौकर हुई रे, तोर कमाई खाए हन, तोर बात हम मानब? चुपाई मार के जहाँ ठाड़ी है, ठाड़ी रहा, ना है डंडा, देखती हो, मार के ही लगे आखिर दिया भाई अब। हाँ सासू अम्मा, हाँ सही कहियो, मारा सासू अम्मा, मारा या का। ई भतारी काटी मार के हमार जिंदगिया खराब कई के रख दिहिसी है, रख दिहिसी है दादा। तोका का लागत है, तोका हम छोड़ देबे, तोरा बहिनिया खाली मारब, तहू के मारब, एहनी घुन्ने हू के मारब, आ तोरा बहिनियो के मारब। तीन का तीनों मिलन के आज वहारी के हम रख दियब। वहारी के नहीं सासू अम्मा, आहारी के, आहारी के आज रख दियब। मारा, बड़ी मारी मारा, यानी के लोगनी के, उही लागे सिट्टी पिट्टी होई जा गुल। सासू मम्मी जी, ये तुम क्या कर रही हो? सासू मम्मी जी, मेरी बात सुनो, सुनो मेरी बात, तुम ऐसा नहीं कर सकती सासू मम्मी। एक दफा और हमें जो सासू मम्मी कहबे त चप्पल बहाई के मारब, तोर दांत झरी जाई कुल। उही लागे सासू मम्मी कही ना पइबे, हाँ नहीं तब जबान खींच लेबै तोरे जो हमें सासू मम्मी कहे। दुश्मनवा या दुश्मनवा। अरे दादा हो दादा, सासू मम्मी। लागत है लाते के भूत सासू अम्मा बाती से ना सुधरी हैं। मारा सासू अम्मा मारो, अब कसका मारे, मजे ना मारियो। सही कहती बाटे। या! रुक जा मम्मा। अच्छा, त निर्घुन्या हो, जागी गयो तू, जागी गयो हो। का होई गए अम्मा, तू केका मारे जाती हो? ये अम्मा। सुने रहन तोहार याददाश्त चला गया बाटे। तू हम्मे अम्मा काहे कहती है बेटा? नाटक किहे रहे, नाटक हो। नाटक? अरे नाटक ही नाही अम्मा, हम तोहर गुस्सा देख के तुहें पहचानी गयन, जान गयन कि तू हमार महतारी हुआ। बिरेंदर जी, हम बिरेंदर जी, ये बिरेंदर जी। अच्छा, त महतारी गुस्सा देख के पहचान गए। हम किया होई भैया? हाँ, पहचानी गयन बड़की भौजी, जेकर गुस्सवा नकिया पर रहती है, भवैया टेढ़ी रहती बाटे। ए भौजी, का बाती है, काहे इतना गुस्सा देखावती है दादा? काल तक तो तू ठीक ही रही हो। लागत बाटे मामा का सामत आवे वाला बाटे, सामत। हाँ, हमो कैसे लागत है? तनी भा मामा मार खाते तो बड़ा नीक लागत ही। करिए अम्मा, ते हम्मे लाठी लइके काहे मारत है? अम्मा ते बतावे, इतने जल्दी तोर बरवा पाकि कैसे गए? उज्जर भई गा कुल बरवा अम्मा तुआरी। अरे हमार दादा हो दादा, लागत है ते बुढ़ाई गए, बुढ़ाई गए अम्मा। दहिजरू के पूत लोग टेंशन दई दे त हमारी बारी झाड़ दिहा, बुढ़ाई गए। और का चाहिए हमरा, कपारी के पूरा बार पाकी गए। अगर अम्मा तोर बरवा पाकी गए बाटे, त बाबूजी का का हालतिया भई होई अम्मा? बाबूजी बुढ़ाई गए हैं का? जवान जुहानी रहे दादा तोहरे लोग। करे ललकानी, सही में त बिरेंदर के दसिया नाई चला गा बाटे। हे भौजी हमार त वही पर टिकी है, ना मोटे भई ना पातर भई। तोर कमाई खाई थी बाटे, चाहे मोट रही चाहे पातर रही हो, तोर का जाती बाटे। अरे नाही भौजी नाही, भैया कमाई त खाती है। ये ललका भौजी तू त और गोरहर होई गई दादा। मने हो देखो, हम करिया कब रहन कि गोरहर होई गए हैं? जान